का हाल है भैया? अरे भैया ठीक अही, लेकिन भैया तनी नमवा सही से लेवा करा। अरे हम का करी भाई, जब तोहार नामे ऐसे है, कहो तोहार महतारी बाप कैसे नाम रखे? लपेट का मतलब किस किस के लपेट? अरे भैया, लपेट ना नाम है, राम लपेट नाम है, राम लपेट। अरे जब राम को भी लपेट देते हो तो हम तो इंसान है, हमको भी लपेट दोगे तुम। अरे भैया, राम लपेट कहवा करे ना। तो काहे बुलाया पहले का बताओ, तो लपेटा बाद में। हम बोलाए यही खातिर भैया, हमार जौन लड़किया है, ओकरे खातिर लड़का हेरे के रहा ही। हाँ, और कौनो नजर में हो बतावा फिर। बहुत सारे लड़के। सारे लड़के से थोड़ा ना बियाह करेंगे, एक ही ठौरे से। अरे एक लड़का, 10 बताऊंगा तो एक ही पसंद करोगे? हाँ, हाँ, हाँ। ऐसा है, लड़का बहुत अच्छा है, दहेज भी कम लागे। हाँ। हाँ। ऐसे लड़के चाहबे करे। दहेजवा ज्यादा देबे का? नहीं, नहीं, नहीं। हाँ, सही है, सही है। बताओ, बताओ। सबसे पहले हम उस लड़के की बात करते हैं जो इंजीनियर है। हाँ। बताओ फिर, पहले वही बतावा। और इंजीनियर जरूर है, लेकिन इंजीनियरिंग की नौकरी नहीं करता है, डिग्री। अरे भैया, डिग्री लग का करे, चार डाय नौकरी ना करता है वो। अरे, तो क्या बुरा हुआ? कभी जीत जाता है, कभी हार जाता है, इससे बढ़ के आमदनी क्या है? अरे भैया, उनके पास डिग्रिया है, नौकरियो तो करे के चाही। नौकरी क्या? जीतना हारना कोई कम नौकरी है का? अच्छा, कैसे बताओ भैया तो? अरे, जुए की आदत एक ऐसी होती है, कभी जीतता है, कभी हारता है। का यार भैया, तू हो यार, जुआ खेलत है? अरे, तो बड़े बड़े लोग भी खेलते हैं, ये कौन नई बात? अरे भैया, ये कौन डिग्री है यार जुआ का? हम तो पहली बार सुनत है। लेकिन एक बात और है। हाँ, बतावा। जुए में जब हार जाता है तो शराब भी पीने लगता है। तो इनका का करी भैया हम? का करी का? तो एक बार साइकिल से चले जा रहे थे। हाँ। और शराब पीने के बाद गांजा भी पी लिए। हाँ। और जब गिरे तो उनका पैर भी टूट गया। इतना नशेड़ी बाज है? अरे नशेड़ी क्या, जब शादी नहीं हुई तो नशा कई तरह करेगा ना। अरे भैया, बियाहवा करे के बाद का अपन बिटिया फंसौबे का ओसे? अरे कैसे? हम कहते हैं वो सब छूट जाए। अभी औरत तो है नहीं, औरत हो जाने के बाद सब कुछ, जुए की आदत, शराब की आदत, गांजा की आदत, भांग की आदत। अच्छा भैया, जौन कहा था बे औरत ना आया है, कब बाद में वो लड़कवा औरत बन जाएगा? नहीं, औरत आ जाने के बाद। अच्छा, औरत आ जाए के बाद। औरत आ जाने के बाद, हाँ। जब औरत को देखेगा तो सारा गम उसका भूल करके औरत के ऊपर हमला करेगा, मतलब ओका मारे कूटे। नहीं, मारे ना। हाँ। उससे मार खाएगा। उससे मार खाएगा। मार मार के उसको सीधा कर देगी। हाँ। हाँ। क्या तुम्हारी शादी नहीं, तुम औरत से कभी मार नहीं खाए क्या? भाई, मार तो खाए ही बस एक ही दाएं। याद करो वो दिन, जिस दिन जब मार खाते थे तो पड़ोसी आके तुमको छुड़ाते थे। हाँ भैया, सही कहा था, लेकिन यार इतना नशेड़ी बात ना रहे यार। नहीं रहे, कुछ तो गड़बड़ी जरूर रही, लेकिन अब वो लड़का का पैसा न लागे। लेकिन भैया, हम बियाहवा ओसे ना कराउब, अपने बिटिया के जिंदगी ना बर्बाद कराउब। नहीं भाई, तो का मोटरसाइकिल भी मिल जाएगी तब भी शादी हो जाएगी? अरे, अउ कौनो हो लड़की बतावा, और कौनो लड़का हो। हाँ, लड़का बहुत है। अब एक खासियत तो इंजीनियर है, तब भी आप नहीं कर रहे। चलिए, मैं बताता हूँ। चलो, आपकी ठीक है। मुलाकात में बताऊंगा। ठीक बढ़िया है, ठीक है। लेकिन सुन ले, हमको जाए के पहले हमार फीस 500 रुपया, गुटखा खाए के 10 रुपया और किराया 100 रुपया, इतना लागे। अगर मंजूर हो तो बताओ ना, हमका बार बार दौड़ा। का भैया? अरे दहेजवा तू ही लेबा का? हम लेब ना, आवे जाए किराया का, हम अपने जेब से भरे के, तोसे हमका कौनो फायदा? अच्छा, अच्छा, ई बात क्या हम कहे? गाँव को व्यवहारी है बे, हम चला जाते हैं। हम कहे लड़कवा के संती दहेजवा तू ही लेता है। नहीं, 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 जा रहे हैं। अच्छा, ले, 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 फिर ले ले। हाँ, ठीक है, अब हम आपका काम कर देंगे। ठीक है, ठीक है। अब जाए के हमरे तय सुकून आए, अब हमरे लड़कियों से बियाह होइन जाए, लेकिन पहिला वाला जौन बताएं शराबी, तो हमार मूडे खराब है ये भाई। चला ठीक है, अब सही है। काहे खिसिया ना? का सारे कहाँ घूमत है यार? अरे गा रहे, ये गौना कह दिया। हाँ। अरे ये गौना कह घूमत है। मार। नहीं, नहीं, नहीं महाराज जी। का बाबू? हाँ? तू तो कह रहा लड़की देखा, केस मुँह उठा के ये चला आया फिर? जब ससुर तू घूमत है तो ना, तो केस तोरे साथ बियाह करे आए? अरे तो घूमत हम हुआँ आए का तो तू रहा, हाँ? गा तो रहे, लेकिन जानता है? हाँ। महतारी तो पसंद आइ गे। हाँ। लेकिन ओकर बहिनिया ना पसंद आवत है। महतारी के पसंद ही है। हाँ। और ओकरे बहिनिया के ना पसंद है। और का? और लड़कीवा का? लड़कीवा वो तो कुछ कहबे ना भाई। कुछ कहबे ना, गूंगी रही का बाबू? अरे नहीं, हाँ। तो सबको पसंद हो तब करे बियाहवा। अरे यार राजू, तोसे ई सब कुछ ना होए यार, देखा हम जाते कैसे होए। मार ससुर महिला बहिनिया। का बाबू? कहाँ गई? हाँ। कहाँ जाता? जाते ओकर माई बहिन एक करा। भाई मारिन दे तो जानता है? कहाँ रही? हाँ। जा खूब अच्छा से तैयार हो गया। हाँ, हाँ। देखवार आवत, हाँ, देखे तो का। हाँ, ठीक है, ठीक है, तैयार हो जाओ। रुक, कहा थे लंबा लंबा फेंके हैं। हाँ, लंबा लंबा खूब। जान ना पावा कि पढ़े लिखे ना आया है। जान ना पावा है। हाँ, लंबा लंबा फेंके, जरा दहेज में चार चक्का मिले हमका। हाँ, हाँ, सही किया। ठीक बा? हाँ, का करी? जा तैयार हो जल्दी। जा जल्दी तैयार हो। ससुर घूमत रहा है, बियाह बिना परेशान है। धनवा के खेतवा में जाए गुजरिया, कि धनवा के खेतवा में जाए गुजरिया, धीरे धीरे खुरपी चलावेला, दुनो हथवा के कंगना बजावेला, दुनो हथवा के कंगना बजावेला। हम आए इसलिए। हाँ भैया, काहे बिना आया तू? एक हमारे मित्र हैं, उनका नाम मिस्टर राम लपेट है। अच्छा, लपेटे रहे? अरे, वो अच्छे अच्छे को लपेट रहे थे, लेकिन आपको नहीं लपेटेंगे, कभी नहीं लपेटेंगे। अच्छा, तब? उनके एक ठे लड़की है, ओकर शादी करे का, सुने तोरे एक ठे बेटवा है। आहा, बेटवा का एकदम गुलरी फूल है। वाकई में बड़ी अच्छी बात बता रहे हैं। जब आप इतने अच्छे कलाकार हैं, जब आपके लड़का अच्छा नहीं हो गया, तीसरे के हो गए। तो भाई, जैसे बाप अरे वैसे बेटवा होए। बिल्कुल सही कहते हैं। तो बता रहे थे कुछ लोग कि आपके अंदर लालच नाम की चीज नहीं, शायद पैसे वैसे भी नहीं लेते क्या? नहीं, पैसे जो कमी नहीं बा हमारे के। हाँ, शायद कुबेर महाराज जो है आपसे मिला रहे, इसलिए आपको पैसे की कमी नहीं। हाँ, हाँ। अरे, हमार बेटवा इतना सरकारी नौकरी में कमाता है, तो पैसा कौन कमी होए हमका? का भाई, लड़कवा के शादी होए? अरे, लड़की के शादी तो कराइन गया है, लेकिन लड़कियाँ अच्छी मिल जाए तो करा जाए सदिया। लेकिन एक बात समझ लिया भैया। अरे, बतिया का है भाई, बताओगे तब तो जानब। एक बात समझ लेना। हाँ। हमारे गाँव में बहुत अच्छे आदमी हैं, हमारे पड़ोसी हैं, हमारे गाँव के हैं, थोड़ा हिसाब से बात करो। हाँ, हाँ, वो तो है ही है। हैं? हाँ। हम बहुत दूर से आए हैं चल के। अच्छा, बहुत दूर से आए। हाँ, पैदल आवा तो थकू गा होगा। बहुत दूर से आए, बहुत पैसा खर्च करके अभी 100 ग्राम वहाँ जाकर लेंगे। अच्छा, मतलब इहो करता है? क्या करें? 100 ग्राम लेबा बे? हाँ, थकाई लग जाती है तो 100 ग्राम लूँगा। नहीं, सही है। थकाई लगती तो 200 ग्राम लेता। Double, double. हाँ। बहुत सही जाता है। ठीक। हाँ। हाँ, तो बुलाओ यार तुम। मंगरुआ। आवत है बाबू। जल्दी आओ, सारे अगुआ बैठा हैं दुआरे। आवत है। जल्दी आओ। जात ही आज आए हैं लड़की वाले देखे। हमरे बाबू कहेन जा और खूब लंबी लंबी फेंक्या। अब जात है इतनी लंबी लंबी फेंकब कि संभारी ना पाए। पहली कुर्सिया नहीं के पे बैठा हुआ है। चलता है हम जल्दी। अरे सर, का करेला? अबे मंगरुआ। आ गए बाबू, आ गए, आ गए। काहे देर करता है? अरे आवत है, बैठे रहे। अरे, ऐसे बैठ जा। सारे जनवा दे यहाँ कहाँ है? नहीं, नहीं, बैठे थे। सही बैठ। कैसे बैठी? हम इधर बैठ। अच्छा, अच्छा। ओका सारे कुछ जना दे नहीं। बोलो। भाई सही। भैया। बोला। इहे लड़कवा है हमार गुलरी के फूल। बिल्कुल सही बोल। देख ले। कौनो शक? कोई शक नहीं। देख ले। का बाबू? हाँ। काहे बिना इनका पिलाया? भाई सारे मार। बुलाओ का तुम, बुलाओ का? अच्छा हाँ, काहे बिना बुलाया? सारे जौन कहे हुए बोले ठीक है। हाँ बाबू, सही कहा था। कल तो कुछ नहीं बोला। अरे कुछ न बोला। नहीं सारे ही रड़ुए मार। नहीं, नहीं, नहीं। हाँ, जैसे कहा वैसे बोल। हाँ। भैया पूछे हो जो पूछ लिया। सबसे पहले हम आपसे पूछते हैं। अच्छा, पूछा, का पूछे का? घर तो बहुत अच्छा है। हाँ, एकदम घर बनवाए है मस्त से की। लड़का भी अच्छा है। लड़का भी अच्छा बा। इतना अच्छा है, लोग बता रहे हैं। हम कहें, हाँ। आपके गांव के आदमी बता रहे हैं। भैया। इतना अच्छा है, हाँ। कि उसे कुर्सी पे बैठना भी नहीं आता। अरे नहीं, ऐसे बात नहीं ना। अबे लड़के है ना, वही 25 साल के बा। हाँ, कुर्सी पे बैठना ही नहीं। सबको, हाँ। जो रेलवे में नौकरी करता है, आपने बताया था ना? अरे सरकारी नौकरी का, अब का, यह बताए हमारे बेटा ने, पढ़े लिखे कम आई हम। हाँ, रेलवे में नौकरी करते थे। बेटवा, इनका बताओ का का तू करत है? पूछे चाहत हैं, कौन सा नौकरी, कितना पावत है तनख्वाह? तनख्वाह पूछने। तो आप जो कहेंगे, हाँ महाराज। जो कहेंगे, इनसे पूछेंगे, हमको विश्वास है कि वही करता है। आप इनसे पूछिए, मैं सुन रहा हूँ। तो महाराज देखा, हम अपने बेटवा से पूछा था जौन, तू सुनते है, तोको विश्वास होई है ना? और समझ लिया कितना तनख्वाह मिले, कौन नौकरी करत। तो बेटवा, कौन नौकरी करत है? ट्रेनिंग कहो बैठा है? अरे हाँ बेटवा, ट्रेनिंग तो बैठ गया रे ससुरारी अपने हम। जौन अगवा गाड़िया चलावत है। अच्छा, लोगो पहले। अरे नाही, पूरी बतिया समझो यार। बताओ, बताओ। जो गड़िया चलाए लागत है। हाँ, हाँ। अगवा देखा, एक आदमी रहा था। अच्छा, अच्छा, जो लाल झंडिया दिखावत है। नाही महाराज, तनी पूरी बतिया सुना। जो गड़िया चलाए लागत है। हाँ। जौन ओमे बतिया जब गड़िया खराब हो जात ना, अच्छा, अच्छा। आगे एक लालटेन दौड़ी थी। लालटेन लाइट दौड़ा था? हाँ। देखिए महाराज। बिल्कुल, बहुत बढ़िया नौकरी है, बहुत अच्छी। अच्छा बेटवा, तनख्वाह कितना पावत है, तू बतावा? 6 लाख। ले ला महाराज, 6 लाख। वाह, वाह। अच्छा बेटवा, बचावत है कितना? काट पीट लेके, हाँ। 6000 बच जात है। देख ले, कितना बचा? हाँ। अरे बाबू, हाँ। एक नौकरी रतिया करी थी। कबे सारे, कोई क्या नार करते रतिया में? अरे नाही बाबू। तब फिर? पूरी बतिया सुन रहे, बतावत तो वही। अच्छा, कबे? का करके आते रतिया में? अरे रुक जे, बतावत तो वही। हाँ, बतावा। अरे जौन जहाजिया होत है। अच्छा, जौन ऊपर उड़त है? नाही, नाही, जौन निचवा पनिया में चलत है। अच्छा, जौन पनिया में चलत है। हाँ। तब? ओमे झाड़ू पोछा करी थी। अरे, आओ फेंक, आओ फेंक। अरे, जान ना पाऊँ मैं। अरे, आओ फेंक। आओ फेंकी? और का? और फेंका भैया। ओह नो! महाराज, पसंद आइस ना लड़की हमारे? हाँ, बिल्कुल, बहुत पसंद है। लेकिन सुनो, अलोपी जी। हाँ, बतावा। राम लपेट जिन्होंने भेजा था, हाँ, हाँ। उनकी लड़की जिंदगी भर कंवारी रह जाएगी। अच्छा। उन्हें मंजूर है। हाँ। लेकिन आप जैसे लायक लड़के जिसको मिल जाएंगे, सीधे आसमान पे जाएगा, आसमान से जमीन पे आएगा, फिर उसके बाद नीचे धरातल में जाएगा। तो फिर कैसे बच्चे पैदा करते हो शेख चिल्ली जैसे, हाँ? अरे शेख चिल्ली बात नहीं बाप, इतना कमाल रहा तो बतावा था है। आज जाके राम लपेट से कह दीजिए। हाँ। पूरी जिंदगी तू लोगों को लपेटा है, हाँ। लेकिन आज तू लपेटते लपेटते बच गया नहीं, लोग लपेट देते, मिस्टर अलोपी दीन वगैरह वगैरह। अरे महाराज, तो का करे के है? मतलब सदिया करबे करिहें कि ना करिहें? अरे, वो तो मेरे कहने से करते, लेकिन अभी काम बिगड़ सकता है। तुम फेंको, खूब फेंको, लेकिन हमको कमीशन चाहिए, तब इनसे कहूँगा। देखा, कमीशन न दे पाओ, कहे खुद ही हम दहेज दे रहे ही। अरे, तो उसी से कमीशन जो राम लपेट से दिलवाऊँगा, उसमें से मिलेगा। और चार चक्का की गाड़ी का मैं पाँच चक्का कर ए बाबू, ए बाबू, दाई दे, दाई दे, हाँ। चुप रहो बे, काहे हम दे दी? पाँच चक्का गाड़ी चाहिए। तो मैं चलता हूँ और आप अपने काबिल बेटे को लेकर के रहिए और दूसरे मेहमान का इंतजार कीजिए। अरे महाराज, एक ही पाँच चक्का गाड़ी देवा दे हा और एक ही देवा दे हा, का कहते हैं? चैन। हाँ। और एक ही हुरहुंडी। एक ही हुरहुंडी देवा दे। सब कुछ मिल जाएगा, लेकिन 50,000 मेरा कमीशन होगा। कमीशन 1 रुपया ना मिल पाए। नहीं तो भाई, फ्री के हमारी दे यहाँ, दे यहाँ, दे यहाँ, पैसो ना आएगा। हमारे सर तो हमारा शरीर इतना दर्द नहीं करता कि दोनों आदमी के बीच में हम पिसते रहें, ना उधर से लेना, ना इधर से देना, क्या फायदा? जाओ नहीं, राम लपेट के लपेटा, लेकिन हम दे ना पाओ। जब तक राम लपेटे नहीं जाएंगे, तुम्हें मिलेगा नहीं, और तुम्हें नहीं मिलेगा तो हमको नहीं मिलेगा। जब तुम्हारी नीयत अच्छी नहीं है तो मैं चलता हूँ। चला भैया, बियाह ना मैं चलता हूँ। देइहैं, देइहैं, देइहैं। चुप बे। ओह नो! सारे बियाह दूसरे जगह करब। जा महाराज, हम बियाह ना कर पाओ। चलता हूँ। जा, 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 बियाह ना कर भैया, जा। क्यों रे? इहाँ बतावा, हमका खुद ही नहीं मिलता है। अब चली लड़के वाला होइ के चलिए, हम नहीं दहेज। नहीं घूस लेता है। बतावा, बियाह करावा आया है कि हम बियाह करे आया है? छिनारे, पूरा पैसा ले लिए तो हम का पाओ? का बाबू? हाँ। काहे नकार दें? ओह नो! तो ये बताओ बे, तोका जब सारे कह रहे ऊपर बड़ा बड़ा फेंके के, तू सारे आसमान में चढ़ाई नीचे उतार ले, हाँ? का करी बाबू, कुछ गलत कह दी का? मार सारे, जब कहा 6 लाख पाई थी, तो का कह दिया 6000 पाई थी, बचत है। अरे हम कहे कुछ सही बोलत जात ही। सही बोलता, ले सारे अब रणुए मारा ही। का बाबू, अब बियाह ना होए पे? बियाह ना है, तार दुआ आठ हो ससुर। जब कही तो ओकर सारे कहीं नहीं बोलते, हियाँ आया, बियाह करो। भाई के सारे ना बताओ, कमा धमा के 1 रुपये नहीं बाटे सारे के। बियाह पहले मेहरारू पीछे पड़ गए।